का कही राम जाने है, इतना हमार देह जरत है, इतना गुस्सा लागत है ना। जाने भगवान, ये मछरी कुछरी मुर्गी मुर्गा से ना हमार जीव कचाइ गया है, एकदम जीव कच्चा होइ गया है। रोज इन्हें मुर्गा मछरी चाही गोस है। ये तो जाने भगवान है, मनई नाई पराछित होइ गए हैं, पराछित। ऐसे इनका माई दादा रहिन है, रोज भूजे रहे, रोज मछरी गोस चटक मटक चाही है, बुढ़न चक है, एकदम जीव आजिज करे ने वह दतिया है, ये रहू पाई हैं तहजीर का पूता नहीं क्या है। ई बनवरिया चाहत नाई है, सोचत नाई कि कहिया ला भरता वरता खाई ली, निमोना उमोना बनवा खाई ली, कढ़ी वढ़ी बनवा खाई ली, है। ई पराछित है के बाटे दादा, पराछित अपने माई चार गुना निकला बाटे, दालिदर मच्छर मारवा, मच्छर खाउना, है। राम जाने, कहिया 9 बजे रात के लाई, कहिया 10 बजे रात के लाई, कहिया दुपहरिया के लाई, है। हमार जीव कच्चा कर ढारे बाटे। अब चली एका हम छिली बनाई, मसाला पीसी, सीले पे रगड़ी, अपन हाथ गोड़ दीव दई के दादा है। चली एका छौकी भूजी बना के पेलाई दहजूर के पुतहू का है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का कहे भवानी परे सुलगा फूका आग लागे है, इनका सबका त नाक में और नाकड़ा खोसा रहा था। मछरी बनत नाई देखी और इनका सबका नाके में पहुँच गए है, बड़के जिज्जी, है बड़के जिज्जी, राम जाने इन्हों सबका जीव नहीं एक तो आते हैं, जीव खाए रहा थी। अरे यही अंदरवा बाटी देखना बहिनी, ये खाना ना बनावत है और का करी, आओ यहीं। अरे बड़की जिज्जी। अरे दादा, अरे मैया, अरे हमार बड़की जिज्जी, इतना मछरी कहाँ पाऊ दादा, ई मोट मोट याद दिया सी नदी के मछरी हमारे जिज्जी बताओ ई। भतरा काटे नहीं आ गई, आ गई, टोना नजर दिया हुआ। अरे बहिनी, तोहार बड़े जने, तोहार बड़े जने यस भूजे तते है ना कि हम का बताई। अरे वही पोखरवा पे न जनी कहाँ करे वहाँ सुई रहा के, थूहा के, बेलवा जोर के कुल मछरी मारत रहिन है। वही गए रहिन, वहीं से लेके आइन है। अई राम जाने चोटी चोटा वाला मछरी ना हमें गिजिर फिजिर कटही कटहा वाला नीक नाई लागत है। अरे ये हमारे जिज्जी तो काहे इतना परेशान हो, तो काहे इतना दिक्कत लियत हो, इतना काहे गुस्सात हो हमारे जिज्जी, एकदम मुँहा उहा एकदम लाल लाल लड़ी है ये दादा, काहे टेंशन लियत हो? लाओ हम छिलवाई दी, धवाई दी, बनवा दी, आधा हमें दे दी, अब बड़कहू खाई ली, तोहरे सब खाई लूँ, काहे इतना निर्घित करत हो दादा? हाँ, हाँ, हम तो जनबे करत ही से तय है, तय अब बनवरिया पराछित हो, पराछित दादा इंसान नाई हुए, हैं? हाँ, इंसान नाई हुए। अरे ये हमारे जिज्जी काहे इतना बड़बड़ात हो दादा? मने बनवारी भैया के मन कहत है मछरी खाए का, तो काहे नाई बनाए खियाए देते दादा? आजकल के जुग जमाना ठीक नाई बा, इंसान के ना भरोसा नाई बा। फिर कौनो बात हुए अपना, फिर वो पछताबो कि काव कही, खियाए दे होई तो हमें झंझट नाई रहत। जानू हमारे जिज्जी, यही नाते जवन केव कहे बना खियाए दे हमारे जिज्जी, तरसाओ ना हमारे जिज्जी, कौन सा पैसा खरीद के लावत हइन? गए रहन ताली गढ़ई में मारत रहिन, झींगा झांगा डाले रहिन, ले आइन नहु आए, कौन दिक्कत है क्या? लाओ हटाओ, हमहू मसलवा पीस दी, बनाए दी, तू बैठो। ये झिनकुआ का अम्मा, खूब चुटुकदार चटकार बनाए, ठीक है? जैसे हमारा अम्मा बनावत रही, वैसे खूब चटक के बनाए, तब ना खाए ली 8-10 रोटी। बड़ा नीक लागत ही मछरिया हम्मे। कहा थी बनवरिया दहिजरे पुतवा ना, हमार खपड़िया, खपड़िया गरम बाटे ना, तो और गरम ना करे, ठीक है? ना तो अगर ये फूटी ना, तोहरे ऊपर बहुत भारी पड़ी, ठीक है? हाँ, जो, जो अपने माई गे हैं वहाँ शमशान घाट, तो जो बुला के बनवा ले रे बनवरिया, जो वो चटकार बनावत रही, 10-12 रोटी खात रहे, जाओ रे, जाओ, जा नी भौरा काटा है, हमार काती जीव, जीव जार ढारे बाटे, जीव। नैहर हम कहू एक सिदरी नाई फोरत रहे ना, लेकिन ई दहिजरा पुतवा हमें काव काव नाई करा डारत बाटे, ई यक्का मुश्किल नहीं जाए। हम कुछ नाई जानित हमारे झिनको के अम्मा, हम आई तो खूब नीक के चटकार बना के रखे रहू, ठीक है? अब हम चौराहा पर से आवत ही एक चाय पी के। कहत है जाने भगवान हमरे आँखिया के समानवा से हट जो बनवरिया, नाई त राम जाने अब ये मछरिया फेंक के मारम ना, सीधे पूरे तोरे देहिया वहिया में ना घुसत चला जाई। हाँ, अब कच्चे खिया देना, भाग जो, भाग जो हमरे आँखिया से सोझवा, नाई राम जाने अब मछरिया में आग लगा दे, जर जाई, स्वाहा हो जाई, केहू काम नहीं रही, ठीक है? ये हमारे जिज्जी, का बड़कनू के हमेशा दादा गरियावत रहत, बोलत रहत, हुर पेटत रहत हो। जब हम कहत हई, हैं, जब कहत हई कि लाव हम बना दी हमारे जिज्जी खूब चटकार, तब काहे बनवारी भैया से लड़त हो? ये घुघटारा भतार काटो करियठ हो। हाँ, जे इतना प्यार मोहब्बत होत बाटे ना, तो जा बनाए खाए कुल के लेके रहा, ठीक है? हाँ, कहत है ना, हमरा दुई परानी के बीच में ना बोले के जरूरत नाई है। हम चाहे अपना मर्द काटी, चाहे मारी, हाँ, और चाहे गरियाई, जौन मन कही तवन करी, ठीक है? तू दूसर तीसर के बोले वाला नाई हमरे मर्द हमरे बीच में, ठीक है? हाँ, अपने मर्द के हम चाहे जवन जिल्लत हल्लत करी, ठीक है? हाँ, बोलू भर ना, न तो कहते जाने भगवान ना हम अनर्थ कह देव, अनर्थ। और लोढ़वा ओढ़वा से लियो लिया, कूच डारब, कूच डारब, जाने भगवान मसाला पीसे लायक छोड़ब नाहीं। अब मछरिया तो चोखा लगाइ दे, तना बनावे लायक खाए लायक नाहीं रही, हाँ, और ज्यादा या तो करी हैं। अरे दादा, ना जानी कवन हम करम करे रहन पिछले जमाना में, कवन पाप करे रहन, जौन हम्मे इतना नखटी मेहरारू मिल गया दादा। ई देखनहिया खानी मेहरारू मिला हुआ त हमारी जिंदगी सफल होइ जात, जिंदगी खुशी खुशी बीत जात। भाग, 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 बनवरिया, बनवरिया, दहिजरे पुता, भाग, भाग, जो ही देखनहिया के लइके रह, जो घुघुटारी, जो, जो, तोरे साथे बड़ा खुश रही। हमरा तोरे साथे जरूरत नाई बा रहे, जाने हम अपन अकेले जिंदगी काट लेब। तै आपन सोच रे बनवरिया, आपन सोच कि तै कैसे जीबे, जो मेहरवा। अरे या हमार जिज्जी, ई दुनू परानी में काहे हम्मे हुरपेटत हऊ दादा, हम्मे मने में हमारे जिया ठला गए। और कैसे तू जिज्जी तोहरा जमाना समाए जात है? हमें दादा केहू के हम नीके लगा के बोलन कि ला हमहीं बनाइ दी, बड़की जिज्जी तू परेशान ना हुआ है, लेकिन तू ऐसे मेरा लक्षण लगाए देत हऊ दादा कि हम तो मुँह देखावे लायक नाहीं, धरती पाटा समाऊ नाहीं जाइत।